अब भइया, मुँह में पानी आइ गए। हाँ, गन्ना बहुत शानदार बाटे। आज तो हम गन्ना चूस के रहब, आज तो हम चूस के रहब ई गन्ना। हाँ, अपने मोटकियो करती एक दुइ गन्ना लइके चलब, उहू देब, उहू बहुत पसंद बा गन्नवा। हाँ। बड़के दादा, पाए लागी, पाए लागी। बड़के दादा, कहाँ यार? अरे, हम यही गन्नवा खेतवा में आइ गए रहन, गन्ना चूसे के मन करत रहा, सोचेन एक ठो दुइ ठो हमहू चूस ली और एक ठो दुइ ठो लिहे चली तोरे बड़की अम्मा के लिए। अरे बड़के दादा, बड़के दादा, गन्ना चूसे आ रहे कि कुछ रास लीला रचावे यार? हाँ, हम कुल समझीत है। सरऊ नहीं के, तोहार का मतलब बाटे, हाँ? तोहार मतलबवा का बा? अरे नाहीं बड़के दादा, हमार कौनो मतलब ना रहा, बस हमार चाट फुल्की खाए के मन रहा, हम सोचत रहन कि 10 रुपया दे दे। हाँ, हमार बहुत मन रहा। सारे नहीं के, 10 रुपया फ्री में आवत है, जब देखो तब तक पैसा मांगा करत है। हाँ, पैसा वैसा ना मिली, भाग यहाँ से, भाग। ठीक है, ना देबू तो हम जाए तो अपने बड़की अम्मा से मांग लेबे कि दादा वहीं गन्ना में मिला ही गन्ना के खेतवा में, हम उनसे 10 रुपया मांगत रहन, हमें नाहीं दीन। हाँ। सारे, हम तोका समझी थे तो हमें ब्लैकमेल करत है का? ब्लैकमेल कइके रुपया लेबे? हाँ, हाँ, हमार मोटकी हमें नाहीं बते, जा कहि के देख, ते तोका ई लागत है कि उ शक्का कइ दी का कि हम गन्ना खेतवा में केहू के साथे बाटे ना? हाँ, जा ते कहि के देख ले, ते कहि के देख ले। हाँ, तोका 10 ठो रुपया का, 1 रुपया नाहीं देब, भाग यहाँ से, भाग। का बताई, गन्नवा तो भाई बहुत जबर बाटे, टूटत नाहीं बा हाली। हाँ, गन्नवा टूटत नाहीं बाटे। अरे ललकी दखिनहिया, अबहिन धीरे धीरे चले, आज रंगे हाथ पकड़े है, आज दहिजरू पूत का मारब, आज भंगी भय जइहें, आज भगवाने सिधार देइहें, और भतार काटी मझैया मिल जाई तो ओका तो मारी डारब हम आज, आज इज्जत पाई, आज इनके सबका उतार डारब हम। अरे हमारे जिज्जी, अरे जिज्जी, कैसे तू जानू कि गन्नवा के खेतवा में मिले आहे ना मझैया से झिनकुआ के बप्पा? अरे दखिनहिया, हमसे कलुआ बताए जाए के कि बड़के पापा केहू से मिले गहिन गन्नवा खेतवा में। हाँ। ई काव देखात बा? ललकी, मोटकी, दखिनहिया तीनों आवत बाटिन हमरे ओरिया, और बहुत तेज कुल में आवत हिन, गुस्सान हिन। लागत बा कलुआ कुछ कारनामा कइ दिस का आपन। दहिजरू पूत, तुहाँ भगवती माई लूट लइ जाए, तू ओछिन होइ जाओ। आज तुहाँ मारी डारब, आज तुहाँ छोड़ब नाहीं। कहाँ गा मझैया, कहाँ गा मझैया भतार काटिया? तोरे लोग जाने रहो कि गन्नवा खेतवा में मिलब, हमें नाहीं पता चली? हमें कुल पता चलत है, जानो कि नाहीं जानो? झिनकू पापा, हमें का समझे रहो तू? हमें चूतिया बनाइ लेबू तू, हमें चूतिया बनाइ लेबू? आज दहिजरू पूत तू, कि तो तू ही ढापा, कि तो हम ही आब। हम आज तुहाँ छोड़ब नाहीं दहिजरू पूत, आज तुहाँ मारी डारब, मारी डारब, तुहाँ मार डारब। अरे झिनकू के अम्मा, ना मार, ना मार, मर गए, मर गए, मर गए, उतर जा, उतर जा, उतर जा, मर गए, मर गए, टूट गए गोड़वा, टूट गए, टूट गए। अरे हम तोका कति गन्ना लावत रहन, गन्ना लावत रहन। दहिजरू पूत, तू मिले आ रहे मझैया से कि हमरे खातिन गन्ना ला रहे, हाँ? हमरे खातिन गन्ना लावे खातिन तू आ रहे, हाँ? कलुआ हमें बताइस कि तू मिले आए है मझैया से, हाँ? ई तहार दूसरा तीसरा बार होई के, हम तोरे पर कैसे विश्वास कर पाइबा? कैसे विश्वास कर पाइबा? आज तुहाँ हम मारी डारब, कि तो तू रहा कि तो हम दहिजरू पूत भगवती माई तुहाँ लूट लइ जाए, उच्छिन होइ जाओ, तू उच्छिन होइ जाओ। अरे मोटकी, तोर कसम खाए कहित है, हम ये गन्नवा देख के चूसे लागेन और तू सोचेन कि एक ठो दुइ ठो तोरे के लिए ले आई। अरे मोटकी, तोर कसम खाए थे, ई कलुआ सार हमसे 10 रुपया मांगे रहा, उहे गए रहा आग लगाई तो है, ओका 10 रुपया हम नाय दियन तो उ आग लगाई दी तो से। कलुआ देखिस, एक दाई कलुआ देखिस, चार पाँच दिन तू कलुआ देखिस, कुल दइया सही गए, क्यों सही हुई? कलुआ आग नाहीं लगाई हमें, कलुआ झूठ नाहीं बोलत। तू आदत तहार खराब हुआ, हमरे में कौन कमी बा? हम इतना सुंदर स्मार्ट है, कौन हमें कमी बा? तू हमें छोड़ गए और मझैया वाल से तू मिले आवत है गन्ना में, आज तुहाँ हम मारी डारब, तोहार एको बात नाहीं सुनब, तोरे कसम पे हमें विश्वास नाहीं बा। अब की तू पचवा छठवा दाई कसम हमार खात है। अरे ए जिज्जी, अरे हमार जिज्जी, छोड़ दे हो बड़कनू के। के जाने बड़कनू सही कहत हुए, के जाने बड़कनू ना मिले आए हो, बड़कनू के जाने सही कहत हुए। अरे हमार जिज्जी, छोड़ दे बड़कनू के। नाहीं दखिनहा, आज इनके ओर से दुहाई नाहीं दौड़े के बा। बहुत सहि लिहन, सर से पानी ऊपर होइ गया। आज कम से कम 40 साल से हम सहते हई, सहते हई, सहि सहि के हम हई घर में। लत्तागिरी यार वार करत रही। अब बताओ, उखड़ी खेत में मिले के शुरू कर दिए हैं। केतना नाक कटी, दो ठो लड़के हमार हैं। काव सोचिहैं, आय, काव सोचिहैं? अरे जिज्जी, एक दाई बड़कनू काव कहत हिन, सुन लिया तब तो मारा। हाँ, बख्श दा, बख्श दा, बख्श दा जिज्जी, छोड़ दे उन्हें, अब ऐसन गलती नाहीं करिहैं, छोड़ दे जिज्जी। अरे झिनकू क अम्मा, अरे झिनकू क अम्मा, कलुआ सार आए रहा, हमसे 10 ठो रुपया मांगत रहा, कहत रहा, "बड़के दादा दे दो, हम टिकिया फुलकी खाए बा।" हम कहन, "भाग सारे भाग यहाँ से।" तो कहिस, "बड़की अम्मा जाए क बा, हम आग लगाई रही, तू गन्ना खेते में कुछ करत हो।" हमें ब्लैकमेल कइके रुपया लेत रहा, और तू बिना सोचे साचे आए हो, हमें पीट दियो। हाँ, हमार हाथ उखड़ी के, गोड़ में चोट लाग गए। हाँ, बताओ, बिना तू सोचे समझे आए के हमें ठोक दियो। हाँ। अरे रमई हो रमई, अरे राम हो राम, अरे माई रे माई, कौन गलती होई गे हमसे, कौन गलती होई गे हमसे झिनकू पापा, तुहें इतना मार दिहन हम। हाँ, कौन गलती हमसे होई गे? हम जानत नाई रहन कि कलुआ ऐसे दोखीपना कइ देई। अरे बड़की जिज्जी, इहे तो कहे रहे न, इहे तो कहे रहे कि सुने ले बड़े जनी के बतिया, बड़े जनी के बतिया नाई सुनियो। हाँ, अब देखियो उन्हें झूठे ठोक दियो। अरे झिनकू के पापा, हमें माफ कइ दे, हमसे गलती होई है, अब अइस गलती नाई होई। हाँ, अब अइस गलती कब्बो नाई होई, केहू बाती विश्वास नाई करब, अपने आँखी देखब तब विश्वास करब झिनकू के पापा।